हनला, तोहरे भाई के फोन आए बाटे, अगर तोहसे पैसा मांगी तो दिहे जिन। हेलो। भैया, तोहरे लगे 20,000 रुपया होई ना, भेज देता नाहीं, मेहरारू के दवाई करावे का है हमें। का भा बाटे ओकरे जौन दवाई करउबे? इनकरे लीवर में ना सूजन होइ गया है, डॉक्टर बोले 20,000 रुपया लागे तबे ठिकाए। ए समय हमरे लगे पैसा बा नाहीं, बड़ा समस्या चलता है, काम धंधा हमरो ना चलत बाटे है। भैया होत भेज देता, हम दवाइये करा लेब, ठिकाइ जाई ना, तहार पैसे हम लौटाए देब। अरे लौटाई वाली बात नाहीं बाटे है, हमरे लगा बा नाहीं तबे त कहत बाटे है। चला ठीक है भैया, जब तोहरे पास नाहीं बा त रखत ही। तोहरे भैया नहिकार देन, पैसवा न देही का? हाँ, वो नहियाए देन, कहत हन हमरे लगे पैसा नाहीं बाटे। भला उनके लगे पैसा न होए, वो झूठ बोलत हैं, उनके लगे पैसा होए तो ओका देइ नाहीं चाहत हैं। का करी, हम तो उनसे कहे हैं, लेकिन वो नहियाए देन हैं, ओमन हम काउ कह सकी थी। चला, हम अंते से व्यवस्था करब। हेलो ननका, तोहरे वाले में ना हम 20,000 रुपये भेज देहे बाटी है, निकाल के ओकर इलाज चालू कराए देते हैं। भैया, बोले तू तो कहत रहा पैसा ही नाहीं बाटे, कहाँ से भाई भेज दी है? अरे तोहरे भौजी बगली खड़ी रही नहीं, यही बिना नाहीं बताए है पैसा बाटे, ठीक है? अब भेज देहे बाटी है, तोहरे भौजी के पता ना चले के चाही। भैया, तू बहुत बढ़िया किए जौन भेज दिहे, नाहीं तो हम अपने मेहरारू ना दवाई ना कराई पाइत। अरे पगलू, तू हमार भाई है, अगर हम तहार न मदद करब तब के आई करे, हाँ? वो तो मेहरारू हन, उनका का समझे के बाटे, वो सब त आवत हिन खाली भाई भाई में फूट डालत हिन। हमें देखे के बाटे ना घर परिवार कैसे चलावे के बाटे है। भैया, हमरे मेहरारू के आराम होइ जाए ना, हम कमाए के ना तहार पैसा लौटाए देब। अरे तोहें पैसा लौटावे के जरूरत नाहीं बाटे, ठीक बाटे है, तो इलाज कराओ ओकर, और पैसा लागे तो बताए हमें, ठीक बाटे, हम भेज देबे। ठीक है भैया, हम जात ही इलाज करावे।